बटोर बटोर कुल भई जौन आहेन शहरी चोचला लइके गाँव में ने, ओनही के लाग कुल ले चलते कह दे, "माई तूने कहो हे फलाने के माई, देखात ना अब्बे आई तोहरे चुल्हिया में घुस के ने, शहरी चोचला हम तोहर झोटवा उफाड़ के ने निकाल लेब, जानू ना आए हो बड़ी घोड़े के नानी तूने।" पता न कौन संस्कार माई बाप देहेन सिक्का है, कुल बटोर बटोर जितना कतवार रहा था छिनार, कुल हमरे दुआरे करत। अरे हमें जानू ना, आँख जिन देखाऊ, नहीं कैसे लगता हम डर के मर जाबू, मर जाबू, जानू ना। घोड़े के नानी, नहीं, अरे तो कहा था इन्हें, राम फेर के माई अपने हदे में रहू। हाँ, हाँ, अरे तो शहरी मारी ने, इज्जत पिज्जत के गर्मी जाए तुहीं देखाऊ, उहे, हमरे के यहाँ देखाई ना, मार दे थोड़ा फाड़ की तोहर जानू ना। हाँ, ले, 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 कुल चोरी के दे, ले, ले, तय बताओ, अब तय पहले असली बात बताओ, मुद्दा के बात। अरे तो कैसे हमरे दुआरे करी यार, बताओ, काहे तय हमरे दुआरे करी? तय बताओ, 12 बजे सुत के उठा थी, तय बटोर के केहू दुआरे कतवार कइ देबी? हाँ, आवे दे अपने ससुई के, अब बताई थे। का कहा थे? अरे, अपने सास के डराबे ना करती थे, न अपने भतारे डेरा चढ़ी जाती। अरे, मैं ये करूँगी बेबी, ये करूँगी। वो पीछे कुत्ता के नाते दम हिलावत रही तोरे पीछे पीछे। अपने देख भैया, हमरे दुआरे से कतवार इतने तोर भलाई में उठाई लीजिए। ई शहरी चोचला तोरे घर में चले, हमरे घर में चले वाले ना, ठीक बा? तोड़ तोड़ ले जात का? बाप रे बाप, अब है कनिया देख रहे एकदम बा, कहाँ बा, कुल लाल लाल बा रहा। आज तो देखो तो कुल हरियर हरियर बा। रे राम रे राम, आज चलब तेनहु लोगन के न्यौछावर कहीं नाई। बतावा, देखा था ये ना, ललका ललका कुल लागत बा तोड़ ले गए कौनो। ये बताओ, छर्रियावा छोड़े हैं, इतना से इतना टमाटर रहा, कौनो लागत बा तोड़ ले गए। एने बताई ना नीमन का बताई, इने कहिए कबो चला अच्छे ना, मतलब तोड़े जाते ही थे का। नानी लोगन, घोड़ा के नानी लोगन घरा बैठी रहत हिन का, अंडा देत हिन बैठ बैठ, रखाई ना सकत जाती। राम रे राम, हरे राम, का बताई, इनका ना गदहा के नानी तो कुछ सुझात ना है, बस भाई एक ठे टिपनी टीप लेंगे भीतर में, बस उनका जान लो सारा काम होइए, बड़ा काम कइ धई दे एकदम हाथ गोड़ टंगरा पसार के। हे माई, हे, हे। का लेके आए हो लोझा माई के दा, थीम लई। तू तो ये बैठे हो, ओनो ध्यान देत हो भौजियो की। का भौजी, दोपहर के भौजी का कोई देस, केहू लेके उधारी के का? दोपहर में पता न कैसे बतियावत। भौजी, भौजी, इतनी नगद पतोह बा हमार। दोपहर में पता न कैसे बतियावत रही, इतनी बेर एक गाड़ी से एक मनई आया ना, मोट के रहा है, और इतना बड़ा बैग टांगे रहा, पन्नी में निकाल पता न का दिही। वो देहे से मने, अब भौजी हमें देखे बस तुरंत घरे में भाग गई। घरे में भाग गई? हाँ। ए, रहा होई कुछ मंगाए उंगाए रही, कौनो गाँव के बेटहना रहा होई, कौनो से खाए पिए वाला सामान मंगाए रहे। तै तो तोर सहूर हमें नीक ना लागा जानी। ई का कुकुरी ना दुम्मी इधर उधर हिलावत रहत ही रे। तब जाए का करे, ना ध्यान दे, कतनो भाग जाई, समझ में आई। कतौ हमारी सही तो ना कहा, अगर भाग गई तो हमारी ये नती कट जाई, हमारे बेटे को परदेस में। अच्छा, तो इहो जान ली, अगर गलत निकल गया ना, तब तू जाने रही। अगर हमरे सास पतोह के बीच में झगड़ा लगावत होबू ते। तब ध्यान दे, तब ना समझ में आई। ध्यान दे। हाँ। हाँ, चल ठीक बा, ध्यान दे। चल, अब हम चलते, पूछत हई ने। हाँ, चला। हाँ, चल। चला। तोहरे सामान में पूछब। हाँ, चला। हाँ, चला। पूछू, हाथे में देख गया रहा कि लेके भागिन कहीं। खड़ी हो, उठाओ। हाँ, चल। अरे, हमरे राम रे राम। उठा, उठा, उठा। उठावे खम्मे ते, ए नहीं खम्मे उठावे पड़त है। चली हाली हाली टमाटर भला बतावल, ऐसा हमार दिमाग जरि गे कि धनिया वही खेते में गए, धनिया लाए, लहसुन लाए, प्याज लाए। एकदम मार एकदम से जिंदगी झंड होई गे बा, काउ बताई। ड्राइवर हमें छोड़ के वहीं चला गए, हम तो एकदम परेशान होई गए। काउ बता, ड्राइवर रखे कौन फायदा बा, जब हम ही चलावे के पड़ी गाड़ी। ए बहिनी, तनी एक लोटा पानी लावा रनिया। का हो, का हाल चाल बा? हाँ, ठीक बा, और बतावा का बा? कहाँ? ऐसे देरी ना बा, तब तक घामे बतासे आवत है, कपारे पाई छाती चढ़ गई। का बा बहिनी? हाँ, कहा? कहत रहे है के? हाँ। हाँ, ओन कहत रही है के, तू का बोलत है, गोहरी ओहरी बेचत हऊ? अरे बहिनी, मान के गोहरी, मान के लकड़ी, रहठा, कुल गजा बा एकदम। हमें जान तू, हमरा इंडक्शन पे खाना बनत है या तो गैस से बनत है। लकड़ी ओकड़ी हाथ करिया हो, ये के जाए खाना बनावे, पता हूँ बहिनी बात। जितना चाहे उतना उठाए ले जा। ओहो, जब हथवा करिया हो जात है बर्तन वर्तन धोवे में, तो गोबरा पाथत है के? नौकरानी लगाए है। तो है ऐसा लागत हम गोबर पाथे वाली देखात है। अच्छा चला, कुल लेना न देना। जरा देख ये ले। काहे मतलब तोहरी है? इहे हमार ना रहा, हाँ। हमार कुछ और रहा, लेकिन तू हे वही बहिनी, फूक दे। सब सीधी एक बात बा, लेकिन अगर जब लेवे के हो, तबे चलू देखू, सेहत के एकदम गजब बा, देखे के जरूरत ही ना बा तोहे, बस खाली चला और आवे और जा लेके बस। चला अच्छा ठीक बा, तो ओकर दमवा उमवा बताए दे। और गोइठिया असली बाटे कि इहे असली बा कि नकली कथी बा? ए बहिनी, गाई भैंसी बा, उ का मनई वाले के बाटे का? नहीं, हमें गाय वाला चाही, भैंसी वाला बिल्कुल न चाही। जैसे गाय वाला रही तो हम पूजो पाठ में काम कर सकी। अच्छा, अच्छा। हाँ, गइये वाला चाही, गाय वाला बा? चलो ठीक बा, तू गइये वाला ले ले, भैंसी वाला। गाय भैंस कुल देखा तो उतना बड़ा बड़ा तबेला खुलवाए है, कहाँ? तबे न कहत है गइये वाला चाही, ओमन मिलावट करे हुआ का? नाही, मिलावट उलावट ना, अलगे अलगे पथात है। चला तब ही लागे देखाए दे, ही लागे तुरंत देखाए दे, तुरंत। चला, हमार बिटिया लागत बा खाली ना, पनियो ना लेके, चला देखाई दी तोहे पहले, तबे आई पानी। कहाँ से आवत हो, इतना प्यासी हो? अरे बहिनी, गए रहे लगन में, ड्राइवरवा छोड़ के चला गया गड़िया सड़की पर से, हमें ही लावे के पड़ा है। हाँ। चला अच्छा, देख ले। चला। देखत हऊ, इतना कुलिया रहा था, लकड़ी गजवाए है, देखा हुआ पेड़ कटवाए गिरवाए है। हाली हाली ले चल थे।